हाय रे भैया, बुढ़वे सही कहिन रहा कि बियाह ना किहो। जब तक बियाह नाहीं भय रहा, तब तक सारे छटपट छटपट किहा रहन भैया। और जब बियाह होइ गए तो रोज मेहरारू के किचकिच पिचपिच ओहिम लाग रहत है, कहूँ लाली नाहीं, लिपस्टिक नाहीं, साड़ी नाहीं, पायल नाहीं, झुमका नाहीं, जिंदगी तबाह होइ गए। के जानी कहाँ साड़ी धइ दिहन अम्मा हमार, दिहिन ना, जल्दीबाजी में नाहीं मिलत है, गर्ज लागे पे। हेरा करो। कोई फोनो आवत है, तो जीजा के हमरे हो। हेलो। हेलो। हाँ जीजा, नमस्ते। नमस्ते, का हाल है साली जी? ठीक है, अपना बताओ। बढ़िया है हमरो। और का हाल? सब ठीक ठाक है। बम्बई से आए ना, चार दिन भए तो घूमे अइबे रहेन तोरे किहाँ। तो चला आओ, तनी हाल चाल होइ जाए। हाँ, तो हमरो मन करत रहा। तोहरे वहीं कहाँ रहत है शायद? कामे में गए। हाँ। तो आई थे, ये गाड़ी पोछा रहेन, बस एक घंटा लागी मुश्किल से। अच्छा। हाँ। ठीक है, आओ, व्यवस्था किहा है यहाँ चाय पानी का। ठीक, ठीक, तो रखित है, हाँ? हाँ, हाँ, ठीक। बड़े गंधौर है जीजा हमारा आवत है। हे, बैठ के सोइबे करी हो। का भयो, कहूँ पहाड़ फाट परा का? जीजा हमार आवत है। तो आवत है तो का करी, कहूँ प्रधानमंत्री हुआ? तो प्रधानमंत्री तो होबे करे। तू यार बहुत बात लड़ावत हो। तोहर जीजा का आवत है, जब हमार नाते रिश्तेदार आवत है, तब तो तुम्हें इतना नाहीं ख्याल रहत है। तब हम उनका ख्याल करीत है। बताओ का करे के? चलो बहरवाओ, नहीं जाओ सामान लेके आओ, हम बहारित है। हाँ, तू बहरो, हम जाइते सामान ले आइते। हाँ, ठीक है, जाओ। और सुनो ही, का? कुछ पैसा धरे हो तो दे दी तू। जब हमार जीजा आवत है तब तोहरे पैसा नहीं रहत है। जाओ लेके आओ, बताई। हरामजादी झोरा दियबै नहीं की। कहाँ चली गई रे? अरे बहिर होइ गई, नहीं सुनाई पड़त है? का हो चिल्लात हो? बेगवा तोहार पप्पा के है। का कहे? अरे कही थे बेगवा उठाई जो सब्जिया के वहाँ लाई। अच्छा, तब यस बोला लाइक है ना। भैया नीक भे जौन मजे से बोले नहीं पे पता नहीं का कहा। सबे झुआरम लावत है, लेव बेगवा, बेगवा में ले आओ। जेबी में एक पैसा ठीक नाहीं रहत, रोज इनके जीजा और दीदी आवा करत हैं। हे सारे। कौनो हम ना आए है लागत है, लालटेनवा के बाद सब्जी लावे। भौजी, ए भौजी। क्या हो भैया? का हाल है? ठीक है भैया। ये तो कैसे ना आयो, पल्लवा बंद है। हाँ, देखिन केहू नहीं रहता, उनके चली थोड़े घूम टहल ली। तब तो काम नहीं ठीक है, मैं रहा करे तब आवा करो, नहीं ना आवा करो। का करे आयो? प्यास लाग रहा, तुमने चली पानी पियाई। अच्छा, अच्छा, बैठो लाई। ये तो भौजी भड़क गई हमरे ऊपर, आहो। कच्चा की हाँ ही देखी क्या हुआ। हेलो, अरे आए थे हौहान ही हूँ। हाँ, बजरिया में पहुँच गए, नहीं परेशान ना हो, 5-10 मिनट लागी। अरे हाँ, जाने थे कि तू साल बाद आई थे। हाँ, बेचैन ही एकदम मिले खरती। अच्छा ठीक है, रखो, बात ना करो, नहीं और लेट हो जाएगी। भौजी, ए भौजी। का भैया प्रधान? अरे तो पानी लाओ रे, तू धस कर रहा। तो तू का ऐठा था, लो पी लियो, जा, हम तो जानी गयो। कहाँ रह गई बा? बतुआ रहे फोन और हमरे जीजा का। तोरे जीजा फोन आवा रहा? तब का? और तो तोरे जीजा से कहूँ कम बाटे ना? का कहे हो? अरे मतलब तोरे जीजा आवत है का? आवत नाहीं है, आइ गया। अब पनिया पी लो, जाओ ऐसे से। मने तोरे मोहरो बैठा तो का भारू होते तार मोहरो? प्रधान, तो हमें बहुत बेशरम मनई देखाई पड़त है। नहीं, बेशरम ना है, इज्जतदार है। तब तू काहे बैठा है? नहीं है तब तू अकेला आके बैठा था यहाँ। देखो भौजी, हमें ऐरा गैरा ना समझो का, बताई दी थी। तब कही थे जाओ, अब तू पनिया पी लो, जाओ। नहीं पई है तब बोली है हमें। हाँ, तो तू जाओ, अपन काम करो, हम ही ए लिए एक काम करो, खटिया वो तो बिछाई दे, तो बोल ले जाए, थोड़ा तबियत जा अपने घरे सोए, हमरे यहाँ खटिया उटिया ना। अरे भौजी, बिछाई देते, मतलब नहीं, हम फोन करके बुलाई ली थे। तो बोरवा दे, तो बिछा बोल ले जाए। लागत है हम एक बोरा और हेर के लाग करी, बल्ले करी। ये जीजो का आजी ना आवे के रहा, सारे के एकदम महंगाई एकदम करिहाव तूरे देथी भैया, हैं? अरे बाप, ये महंगाई में आदमी कौन में जीविका चलाई अपन? अरे, ये तो सारे प्रधनवा गाड़ी हो, सार हमरे घर में का करत हो? फिर बजाए दिहिन का? हाँ। हेलो, हाँ जीजा, कहाँ पहुँचे? अरे यार, रुके रहो, मिनटो भर नाई बीता थे, जैसे फोन कइ दिए थी। का बा? फोनवा ना रखा करी। अच्छा ठीक है, तब पहुँच जाए घर, तब्बे रखिया और का। हाँ, कहाँ है तोहरी? हाँ, कहाँ है? सब्जी लावे? अरे तो भाई सब्जी है, तू मंगवावत हो? पाए, खाना वाना के बढ़िया इंतजाम किहो। हाँ, अच्छा ठीक है, अब रखी थे, पहुँच गए हैं तोहरे गाँव के अच्छा ठीक है, आओ। कैसा बतवाती रे? जीजा आवत रहे, रास्ता भुलाइ गया रहा। अरे धरो, जीजा आवत रहे। का होइगा? ये बताओ तो, कहियो हमें मुँह देखावे लायक ना छोड़बो भैया गाँव समाज में यहाँ। का भाई? ये प्रधनवा का वल्ला है? प्रधनवा दहिजरी पूत अबहिन आएगा, पियासा रहा वाला। अरे बाप, चलो। जाओ तुहीं देखो, हम ना जाओ। ए प्रधान, प्रधान हो। भाग चूतिया, सो दे। अरे अब्बा, दू ठो जड़ा बस मनई बन जाबो। हे प्रधान। का हुए हो? उठो तो, तनी हर काम है तुमसे। अरे यार, अपने घर हो रसोई सुखमा। ज्यादा पी लिहो है का हो? अरे काका, हाँ, आओ, आओ। का हो? आओ तनी हो रही। हाँ, आज बताओ। एक बात बताई प्रधान। बताओ भैया। ई लबर चट्टन वाला काम अब ना किहो दोबारा। का बता, घर लूट लेहन का? घर नाई लूट लिहो दोस्त, अब प्रधान ना होते ना, अब इतना मार जाते हो तू कि मनई बन जाते हो। जब घर में मर्द नाई है तो तू काहे भैया आए का इसी वल्ला रहत हो? अरे तो कौन कहे तोरे मेहरारू भगाए ले जन यार? नाई, लेकिन प्रधान ई काम ठीक नाई है हो। अरे देखेन सुनसान ना, केहू नहीं रहतो है बोलर गन। वही मौका तो तू ताड़ में रहत हो दोस्त। नहीं, नहीं, ऐसन कोनो बात नहीं भाई साहब, बुरा ना मानो। अच्छा, अब मनई हो, हाँ। तो सीध कायदे से चला जाओ। देखो, हम होई प्रधान, हमार काम है जनता का सेवा करे। अब तू घरे ना रहो, हमारे बोला रहन पे कोनो और लूट ले जात तो? ई कवन सेवा तू करत हो भैया कि घरे मर्द ना है तो आओ चटाई बिछाए बढ़िया से न वल्लो मेहरारू अकेल देख के? तो चटाई तो हम मंगबे नहीं के नाम खटिया मांगे ना तो कहीं कुछ नहीं देबे। वो तो अपने मन से हेर का मोल लेना है। हाँ, वो है, वह सुखा के मेहरारू नहीं समझत रहे हो, हमरे मेहरुआ कहीं है। अब भैया, इज्जत तोहारी ही इतने में प्रधान हो, अभी कुछ नहीं कही तुम्हें, अब तू चला जाओ यार। और नहीं कहूँ तोरे बप्पा से कह दिहन ना, तो जानत हो का हुई। अच्छा, ठीक है भैया, गलती होइगा, हम ना आइबे, ठीक है? बड़ा हरामी प्रधान है भैया, ये तो बहुत बड़ा छिनरा है ससुर, कोनो मेर छुट्टी मिला। चलिए आराम करिए भैया। सुनत हो, हियाँ आवो तो बताई। अरे यार, तू तो 2 मिनट ऑनलाइन I देती हो, अब का होइगा? अरे बादी में ले जायो, ये बताओ सब्जी उब्जी तो ले आयो है? हाँ। और पनिया पिया खत्ती का लायो है? अरे बिस्कुट भूल गए, रुक जाओ लेके आई थे। बिस्कुट ना लायो, छेना लायो, छेना। चाय मिली कि एक मिठाई लायो। यार, तोहार जीजा जैसे ना आवत है, तोहार अब न कहो हमसे यार। खून पिए ही मेहरारू भैया, दयो रोजी न करे, यस मेहरारू लड़के को ही कही है। गेटवा खुला है, बंद कइ दिए का हम। पता नाहीं काहे गेट खोले रहत है, को कुरकुराई जाए। जीजा हमार अभी आए नाहीं, बहुत देर होइगा। अगोरित है बैठ के, आशा ताकित है। नमस्ते जीजा। नमस्ते, का हाल? ठीक है, अपना बताओ। बढ़िया है हमरो। हुआँ काहे नाहीं रही बगवा? अगोरत अगोरत ऊ होइ गएन, बोर होए लागे, तो हम कहेन चली पिछवा हवा ववा चलत है, तो वहीं बैठी। ठीक है, और मने हाल चाल? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है, हमरो बढ़िया है सब। ये इतना दिन के बाद कैसे भुलाए गए रहा? अब 2 साल परदेसवा में बिताए दिहन, जानत ही पैसा कौड़ी ज्यादा कमाए में बाँच गएन ना, ना। अरे अब भुलाए जाबो, सेठ होइ गयो ना। सेठ तो होइन गएन, 2 बीघा खेत लिखाए लिहन है। यही से फोन वोन नाहीं कर रहे हो कि नंबरवा पाई जइहैं तब बतवाए लगिहैं ना। ना, वो बिचवा में यहाँ जौन है, आईफोन ले लेना मोबाइलिया। अच्छा, अच्छा। घरा दे आए ना मेहररुआ के यहाँ। हाँ। तोरे दीदी चलावत ही आईफोन। अच्छा, अच्छा। हाँ। तो दीदी के नाहीं लाए, लड़कवन का का हाल है? लड़कवन के ठीक है। दीदी के लेके आई तो दिक्कत होइ जा, जानत ही, सक्काई लागत ही। अच्छा, चलो तब पानी वानी पियो जीजा। अब बैठो तो बढ़िया हवा आवत है, ऐसी पानी धानी बाद में पी लिया जाई। पनिया पियाओ तब फिर बैठो यहीं। अरे यार, तुमका देखते भरे में यहाँ एकदम प्यास वास खतम होइ गए हमार। यही से बहुत ख्याल कर रहे नहीं जीजा। हाँ, सही कहा थी। कुछ लगाए ही वैसे। हाँ, वैसे कुल केन कबार बैठाई थे। हाँ, हाँ। तो चलो पनिया पियावो। हाँ। और सालू भाई, का हाल है? बढ़िया है भैया। अरे, तू हियाँ का करत हो बाबू? मिठइवा कहाँ रख दिहो? चौकी अब धरा है, मिठइवा, मिठइवा चिल्लाती हो। तो साढ़ू भाई बताओ। हाँ। कुर्सिया बहरवा लाग रहा। तो हम्मे का पता कि कुर्सिया लाग रहा, केउ रहबे नाहीं कि तुम ये चला आयन। पिछोरो हम रहेन तो पिछोरो ही चला आए। लेकिन साढ़ू भाई देखो, मान सम्मान यही में रहत है कि जब मर्द घरे ना होए तो बहरे बैठा जात है। अरे तो कवन कहा है दूसरे घरे आए ना, अपने साली घरे आए ना, हमार इनके पुरान व्यवहार ही अच्छा, है। अब चलो बाद में बतवाई लिहो, पनिया पी ले। हाँ, हाँ, चलो। चलो, चलो आओ, तुम पी लियो, आओ पनिया। बड़ा तेज पियास लाग गवा। लाओ, यही घर में जाके पिछवा हो सकत है, नल वल लाग हो, यही घर पी ली। ना तो यार, ये झुरान जात है एकदम। अरे बाप रे, पैंटिया ना फाट जाए। चली देखी, नल वल लाग हो तो पी ली दादा। बहुत बुरा पियास लाग रे बाप। नला ही नहीं लाग, हो सकत है अंदरवा हो, देख ली। चला हो साढ़ू भाई, बहरे बैठा जाए। अरे अंदरवा रहे तो कौन दिक्कत रहा अरे हो? नहीं, बढ़िया हवा चलत है बाबू, बैठो। आओ, आओ। तै का रे पीछा पीछा दौरी है, जा पानी वानी ले आओ दे। जीजा हमार आए हैं तब ना आई हूँ। अरे तब गटई उटई झुरान होई बेचारू के, जाओ पानी वानी ले आओ। नाही साढ़ू भाई, पिया लिए थे भाई, परेशान ना हो। काहे इतना दिक्कत है हो तुमका? अरे बाबू, दूर से आए हुए, प्यास ना लाग हुई। जा रे, जा, जा पानी वानी ले आओ। तो और बताओ हाल चाल? सब बढ़िया है। काम धंधा का करत हो तू? बाबू, मेहनत मजूरी करीत है, यह कहूँ कहूँ लाग जात है तो बढ़िया काम जैसे सेटरिंग वेटरिंग के मिल जात है, वहो कई डारित है। तू यार हमारी इज्जत गोड़े डारत हो साला। का हो साढ़ू भाई, का होई गया? ये हम लाखों में खेली थे, तू मेहनत मजदूरी करत हो यार। अरे तो भैया, केहू के आगे हाथ तो नाहीं फैलावे जाइत, मेहनत कई के खाइत है और अपने परिवार का खवाइत है। भले तुम मेहनत कई के खात हो, लेकिन कहूँ ना कहूँ जब फोन लगाए के या वैसो के सोचत हुइहैं कि इनके फलाने के साढ़ू हुए, तो कितना बेइज्जती हमार होत है, बताओ। कवन बेइज्जती होत होई हो? 1 लाख, 2 लाख रुपया हम ऐसे बांट दीत है आदमीन के यहाँ। है तो साढ़ू भाई, 50,000 हमहू के दे देते हो। ज्यादा बोल देन का हो? तय दीत। लेकिन अबहीं जौन आए नहीं ना कमवा छोड़ के, उ सइटिया फाइनल नहीं है साला। हमार गिलेंडर मुहर्रम अली मिस्त्री ले गया बाबू, वो फूके हैं। ये के हमरे ना लगता है, गोहराई जाए। ए, सुनत हो? का भई रे? अरे, कोई नल प आवा है, पता नहीं के है। नल प आवा है, देखो साढ़ू भाई, आओ, आओ, आओ। अरे रुको, तू कहाँ छटपटान जात हो भैया, तू बैठो, हम देख के आइत है। अरे हमें ज्यादा इमरजेंसी है बाबू, घर में यहाँ के घुसर गया हो। अरे सुनबो, पहले हरिया बैठो, हम आइत है देख के। देखत हो, हमें जाब जरूरी है भैया। चल, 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 चल। अरे साढ़ू भाई। लाओ, लाओ, क्या हुआ, क्या हुआ? का भैया? कहाँ रहा था? यहीं रहे। अरे भैया, ये बगलिया गाँव आप। गाँव में सकलिया पहचानो ही नहीं हुआ है, देखो ही। नहीं, नहीं थे, क्या? ये बताओ, हाँ। तो भैया ये घर में कैसे घुस रिया है हमरे? प्यास बहुत तेज लाग रहा भैया, तो घास काट रहे हैं बगलिया, नटिया अटिया झुरान जात रहा बाबू, तो हम कहें चली देखी के जाने नल वल कहूँ लाग। अरे तो ससुर तोहे अगवारे से आवे के चाही, पिछवारे से कूद के आयो है, जुरते FIR करब, एका जाने रहे हो। अरे ना भैया, अब गलती हो गई, अब ना आए बाबू। क्या मुड़वा कूदत है हो, चिल्लात है, ढोल बजाए? ये कहाँ से आवाज आवत है? तै भाग सारे। ये हम कौनो है मनो? तै भाग, अब ना आए। अरे रुको यार साढ़ू भाई, का हुआ था हमरे साथे यार, नहीं जान पाई था। अरे बाप। का हुआ यार? का रे परधनवा, त ये हमरे संडासवा में का करता रही रे? अरे लैट्रिन करे आए ना भाई। अरे सार, तू कचुआ आई थी हो। सार, हुआँ पल्ली बिछाए को अल्लाह रहबो। यहाँ संडास करा, हमरे घर मिला था तोका का रे? प्रधान है तोहरे मौजा के? अरे यार साढ़ू भाई। तेमा गलत काव किहन है? तोहरे घरे ना लैट्रिन बाथरूम बना है? हमरे घरे बना हुआ तो तोहरे घरे लैट्रिन करे रोज? अरे बाप। कोनो नवा है ना, 5-6 दिन से आई बाटे। तहार मामिला है साढ़ू भाई ना, नहीं तो दुई थोपी लगाए तो मूत मरती। अरे भाई देखें तो सब बहरवा बैठा रहे हो, तो पिछवा कहीं कूद के चला आए। प्रधान, अब होइ गए तोहार वाली। देखाई, साढ़ू भाई हो। परेशान ना हो, भगवान पैसा कौड़ी का करे दिहा है, पैसा कौड़ी पानी घतुड़ाई जब हमार मेहरारू सुरक्षित रहा है। वो तहार मेहरारू का कैसे हुए? तहार मेहरारू कैसे हुए? तू सार कहाँ रहा तो? बीच में बात होता दू जन के, तब तू कहाँ यहाँ आई गयो? तो तू काहे इतना चिढ़त बाटे? साढ़ू भाई, अब तोहरो वाली होई गए। फोन लगाई थे साढ़ू भाई, मुँह हुआ फिसल गा, फिसल गा, फिसल गा। अच्छा, अच्छा। हाँ। हेलो, साहेब, जल्दी आओ। अरे बाबा, अरे बाबा। अरे सुनो। अरे साहेब, गौं नौवा बताओ। ये प्रधान तो चुप रहो, होई गए तोहर वाली। गौं नौवा कहाँ है? घिसियावन डी। घिसियावन डी, लालटेन के घरे। हाँ साहेब, आओ एक ठू भंगारी, भंगारी प्रधान। भंगारी प्रधान घुसा रहे इनके घर में। हाँ, हाँ, जल्दी आओ साहेब। बहुत गलत करा तो चाहे जे हो। तो साहब गलत करी थे, गलत कर, मारत काहे ना हो यार? अरे भैया, गाँव प्रधान हुए हो। तो डरात हो यार, डरपोकना है। बैठो इन्हें साथ में, बैठो। ए, ए, सुनो, हम प्रधान मौके के भुलाओ ना। अरे मौके के प्रधान है तो तू क्यों घर में घुसरा रहा हो? अरे भैया, तू ये दिमाग नहीं लगा, तो ई सार काहे इतना चिटकत बाटे? अरे रिश्तेदार हो हमार, साढ़ू हुए हो। अरे साढ़ू में तो मुड़े मोटी है। अब देख लो साढ़ू भाई, अब पहले दुई थोपी और हम खींचब। अच्छा, शांत हो जाओ। अरे भैया, जब हम तहना घर में घुसर रहे हैं, तब तहार मेहरारू दोनों जने बैठे हैं, कुछ बतुआत रहे। ए प्रधान, हमार सुन ले। का? हमार जीजा हुए तो काहे ना बतुआई? हाँ, तो जीजा हुए तो ऐसे लगे लगे बैठ के बतुआबो। बिल्कुल बतुआ, तुम्हें कौन परेशानी है? प्रधान, देखो, हाँ। तोहार हक नाई है भाई बीच में बोले के, का बताए दीते, वो हमार रिश्तेदार हुए। तो रिश्तेदार हुए तो ले जा घर बैठाओ ना। तो घर में रहा पर तुहका काहे जलन होता सार, बाहरी हो तो अब चप्पलवा से मारा भी नहीं। अरे साढ़ू भाई रहाई दियो, प्रधान हुआ हमरे गाँव के। प्रधान। अच्छा, तब चली था और का? नहीं। कहाँ जात हो, कहाँ जात हो? बैठाओ का, बैठा ने भाग जाए तो समझन ना आए हो। बैठो, साहब उतर हुई हैं, परेशान ना हो। अब ताकत का हो बकचोदवन गतिन तू, आए? ए साढ़ू भाई, रहाई दो यार। अरे। अरे तो एक बात जान ले, तोहरे जाए के बाद में नहीं गत होई। अरे उनके का गत होई हो, हम अपने मेहरारू लेके चला जाब। ए साढ़ू भाई, कहूँ ना कहूँ। तोर मेहरारू के सोए रे, तोर मेहरारू के सोए। अच्छा छोड़ दो, सुनो, हम बताई थे। हे भाई, काहे लड़त लड़त हो दोनों जने यार? अरे जबनिया हुआ फिसल गए, साली। फिसल नाहीं गए, तुहू कहूँ ना कहूँ भैया हमें ठीक न मनई नहीं तो साहेब आवत है, साहेब आवत है, आवे जो। आओ साहेब, आओ। आओ अंदर में चलाओ, वो है ना गेटवा पर, आओ, आओ। छोड़ दियो हो। छोड़ो ना, आवत है, परेशान ना हो तू। अरे छोड़ दो यार। ए, छोड़, कलर, कलर काहे पकड़े? छोड़। अरे साहेब, फोनवा हम किहा रहन, अब ये बहुत बड़ा कमीना आदमी है। अरे, ये तो प्रधान हो, का हाल है प्रधान? ठीक है साहब। ए साहेब, हाँ। ऐसी हालचाल पूछे जगह नाई है। हाँ। ई पूछो कि मैटर का है? कौन मैटर है प्रधान, बताओ तू। वो का बताइए, हम बताई थे, घर द्वार हमार हो, मैटर हमरे सिया होत है। तो कौन मैटर भैया, बताओ हमें तू ही। सुनो साहेब, हाँ। हम जब घरे नाई रहित है, तब ये चला आवत है अगवारे से कूद के हमरे घर में वल्ला रहत है। अब कबो पिछवारे से आके हमरे संडासे में बैठा रहत है। का रे प्रधनवा, छिनरई करत है ते? नाही साहब, छिनरई ना, हम तो आ रहे संडास करे। रंगे संडास हाथ तू दूसरे घर में संडास करे आओ तो। तो रस्तों में जात रहे, लाग गए तो चला घूम के। हाँ साहेब, ये नहीं का अकेल न ले जाओ। और ये के हो बिचवा में बोलत है पटर पटर? ये हमार साढ़ू हुआ, ये नहू का ले जाओ साहेब। हमें काहे के ले जाइए? हाँ तो पूछ लो ना, उन्हें पूछ लो। हाँ पूछो, बताओ साली। नहीं साहेब, वो हमार जीजा हुआ भी। तो जीजा हो तो ये काहे कहते न ले जाओ ना, कुछ हुई। अरे साहेब। हमरे घर के हुए, इतना दिन के बाद आए हैं तब। यहरिया आओ जौन चपर चपर किहा हो। का चपर यहरिया चपर खड़ी हो। तोहार दिमाग चढ़ गए है। तोहार जीजा। तब हुए का कर दिया? तब जीजा हो तो मेहरारू मेहरारू का किहा है? प्रधान कहिया नहीं कहा था, इधर से आवत है, उधर से आवत है, नहीं रहत हो तब घुसरत है। हाँ, तोहरे निगाह में प्रधान हो तो हरामी है। ए, प्रधान ज्यादा अंगराव ना। हाँ, कान पानी औरत हो, औरत के थोड़ा वो करा जाता है इज्जत, ठीक है? ले जाओ साहब। ले जाओ साहब इन्हें। अरे चार बियत मारो, खड़ा ना रहो साहब, इन्हें लेके जाओ। साहब, आप चला जा थानो पर अपनी गाड़िया साइड। ना, थानवा में ना, हियाँ लौंडियाबाजी करत हो, छिनरई करत हो। हाँ, ले जाओ साहब। वहीं घरे ना रहते तो तू दूसरे घर में हर के बाथरूम करे अइबो। अरे साहब, यही बगलिया हमार खेत है तो चला तो कौन दिक्कत है? तो खेत है तो अपने खेत में जाओ करो बाथरूम, या दूसरे घर में बाथरूम करबो? बाथरूम हमें तो बनवाए ना। तो तू बनवा रहा, सरकार दी रहा, ठीक है? ले जाओ साहब। ज्यादा अंगराइबाजी ना करे चाहे, ठीक है, दूसरे घर में। ठीक का होएगा? तोहर दू जन के का मैटर? अरे बहिरवा ले चली थे बैठाई ना। अच्छा, हाँ, अच्छा। हाँ, आओ, आओ, आओ।